जय राम, हम संक्षेप बरनवाल, अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके करत हई स्वागत। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ यह प्रकार से बा। लखनऊ, कानपुर समेत 15 शहरन में अलर्ट, आंधी बारिश होइ सकत है। आगरा, बरेली, मेरठ रहेन सबसे ठंडा, 7 डिग्री तक गिरा तापमान। आज अतीक अशरफ मर्डर केस सुने सुप्रीम कोर्ट, अधिवक्ता विशाल तिवारी, अमिताभ ठाकुर दायर किहे याचिका, स्वतंत्र समिति से जांच करावे के मांग। उन्नाव में संदिग्ध परिस्थितियन में युवक के मौत, पुलिस मौत के वजह बतावत बा एक्सीडेंट, परिजन लगाए हैं हत्या के आरोप। अयोध्या से नगर निगम महापौर प्रत्याशी समेत 60 पार्षद करिहैं नामांकन, गांधी पार्क में एकत्र होकर सब एक साथ करिहैं नामांकन पर्चा दाखिल। बरेली जेल में अशरफ से शूटर्स के मुलाकात के वीडियो, गुड्डू, मुस्लिम, असद सहित नौ लोगन के मुलाकात, 13 दिन बाद भय रही उमेश के हत्या। अतीक के आखिर दुई रात जहां बीती वही थाना से रिपोर्ट, 6 गुणे 10 के लाकअप में खाली 3 घंटा सोवे दिहन एटीएस, उमेश हत्याकांड के सवाल नाय पूछेस। कानपुर के अलर्ट अस्पताल में लगी आग, जच्चा बच्चा वार्ड के मीटिंग हॉल में उठी लपट, इसरो में नौकरी बिना आज आखिरी मौका। न्यूक्लियर पावर में 325 पदन पे भर्ती, ग्रेजुएट हाँ तो आईआरडीएआई में भर सकत हैं फॉर्म। अतीक के हमलावर लवलेश की कहानी दोस्त की जुबानी, 12वीं से गलत संगत में पड़ा, शराब पी के पिता से लड़त रहा, रौब जमावत रहा, केहू से भी भिड़ जाए की आदत रही। कानपुर के अस्पताल में लगी आग, जच्चा बच्चा वार्ड में मीटिंग हॉल में उठी लपट, दमकल के चार गाड़ी कइसो पाइन काबू। युवक के गला काट के हत्या, झांसी प्रेमिका के भागे में जेल गए, फिर उससे लव मैरिज केस, लड़की के परिवार वाले फरार। मेरठ में साइड मांगे पे युवक के गोली मार के हत्या, मृतक के परिजनन के घर में घुस के लाठी डंडा से पीट के आरोपी फरार। 3 महीना के मासूम को आवारा कुत्ता मार डालिस। घर से सोवत समय लड़िका के उठाए लग रहा कुत्ता, मुंह में दबाए घूमत रहा, एएमयू छात्र नोचिस। भाजपा जारी किहे सात मेयर प्रत्याशन के लिस्ट, कानपुर से प्रमिला पांडे, अयोध्या से गिरीश पति त्रिपाठी, गाजियाबाद से सुनीता दयाल, तो प्रयागराज से गणेश चंद केसरवानी के मिला टिकट। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ यह प्रकार से रहा। अपन अपनन के बेहद ख्याल रखें। अगर हमार बड़ी न्यूज़ आपके अच्छी लागो तो अपने मित्रन से जरूर शेयर करें। जय राम।